हमार जिंदगी एकदम से झंड कइ आया है, बता देत हई। एकदम से जिंदगी में नाश कर दिया, तोरे साथे कभी जीवन में आज के बाद नहीं आई, बतावा हम पकड़ाई के कि नहीं? तू पकड़वा दिए, एकदम से जिंदगी नाश कइ आया, बता देत हई। हेलो, अरे कहाँ का आई है हम तोहरे खेते के लगे? भगवान जाने हम तोहरे सरसई खेते के लगे आइ गई, अब जल्दी से आवा। जान ले, एतना जड़ात बे, एतना जड़ात बे ने, अब सरवा कुल सामान छोट, अब दाँत कटकट कटकट करत है। अरे तू पहाड़ा जिन पड़ावा, तुरंत आवा यार, समझत नाहीं हो, बहुत जड़ात, पहले हम चपकब। हाँ, जल्दी से आवा। इतनी ठंडी लागत बा सरवा ने, ऐसा लागत हथवा गोड़वा छोट छोट होइ गया, कुल चिंगुरा जात, चिंगुरा मारे जात हउए। ए सरवा कवा, बियाह शादी होइ गया रहा होते ने, इतना झमेला झेले के न पड़त। अब बतावा, सरसई में आवे के पड़त है, सरपते में जाए के पड़त है, रहरी में जाए के पड़त है। हमहू बियाह करे के पड़े जल्दी यही। पता नाहीं कहाँ रह गई। का हो? हाय जाऊ। हाँ। हाँ, बैठा, बैठा। लेकिन अभी लास्ट बेरी बा। लास्ट बेरी? हाँ। कैसन लास्ट बेरी? अब हमार शादी बियाह होई गो, अब बार बार तोसे मिले आइब का? अच्छा, मतलब तहार शादी होई गया, अब मिले बदे ना आइबू? अब भतारे खोई गयो तो हमसे मिले नहीं आइबू? अरे याद करा, जब कुंवार रहू, पियवा से पहले हमार रहू और रहबू। आए है शादी, अब लास्ट बार बाटे। भुलाई जाऊ का? तोहरे चक्कर में कितना मिला हम हाथ गोड़ तोड़े है। तोहे एक मिला सरवा खाली आँख मार रहा, ओकर हम आँख फोड़े रहे। तोहे चुम्मा फेंके रहा, ओकर सारे हम ओंठ काट ले रहे, हाथ काट ले रहे, ओकर सारे गाल काट ले रहे, बैठ नहीं पावत रहा स्कूल में। और तू कहत हऊ लास्ट बार हो गई। लास्ट बार आई बाटे। हम जाऊता मान तू जहर बोल दो। शांत रह, समझे कि नहीं? जब तक बाई तब तक मिले आई, ससुरे चली जाबे ते, फोन ओन लगाए ओगाए जिन, बता देत हई। काहे फोन न लगाई? हाँ, काहे फोन न लगाई? मतलब ससुरे चली जाबू तो हम फोन न लगाई? वही जब फोन लगाई तो हमारा आदमी जान जाई, छोड़ अरे तोहरे आदमी कैसी तैसी, तोहर आदमी का होगा सारे छोड़ दे। तोहरे आदमी से हमसे का मतलब बाटे? एक तो बियाह। बियाह भवा तोहे देख के। बड़ा ही है। आदमी के ना फोन लगाई, हम जब तक रहू तब तक मिले आवे खोए, हम बात बताओ थे साफ साफ। अब वहाँ जाबू फोनो लगाई, हम फोन हमसे बतियावे खोए, बताई दी खोए। ई लास्ट बेरी बा, बस। लास्ट बेरी है? हाँ। लास्ट बेरी हो चाहे जौन हो, बड़ी ठंडी लागत, पहले गरम हो जाई फर्स्ट क्लास। लेकिन वही जात तो फोन मत लगाया अपने घरे। हाँ, तो पहले जात सही। जात फोन लगाई। हमार कसम खा। कसम हम बहुत तेज तोड़ी थे, बताइ देत हई। अगर कसम धराइबू, तुरंते फोन लगावे चालू कइ देब, बल्कि कसम ना धराइबू ने, तब सोचब, लगाई कि ना लगाई, लगाई कि ना लगाई। ना लगाई ना। उ तो बात का बात है। बहुत तेज ठंडी लागल, भगवान जाने। पहले तनी ओढ़ावत है, ओढ़ावा, एकदम काँप गए हम तोसे मिले के चक्कर में। ला। कैसन माचिस लेके घूमत है यार? का करी, माचिस जौन हो गई, आग लगावे बदे, जहाँ ज्यादा ठंडी लागे, वहाँ आग लगा दे फटाक से नी। कहत है। एकदम गरम बाटू, भगवान जाने। भाग तू। ऐसा ना हमने, हाँ। चलो चली अड्डा पे, यहाँ बैठे से काम होए वाला नाई बाटे। क्यों चला। आवत त नाई बा? तो यही ना तो कहते ना, चला चली अड्डा पे, जहाँ रोज मिल जात है। चला। हाँ, चला। लेकिन हम जल्दी ही घरे जाबई। चला, पहले बतावत है। अरे बप्पा रे। यही। हाँ, बैठा, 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 बैठा। अच्छा, यहाँ के सरसैया इतना गजीन रही, हमने तोड़ी ना, ना। स्वाहा हो गई, चल, लागत तक सरसों रहबे ना करी। लेकिन अब ना तोड़ पाइबा। काहे के? अपने ससुरे चली, अपने आदमी के लगे कि तोहे लगे बार बार रहबे। हाँ, तो जब तक रहबू, तब तक तो तोड़बे के ना। अच्छा, कहा थे। तोहार भतरा कैसन बाटे? हमसे बढ़िया है? निक बा। हमसे निक है? नाही, मतलब, अब देखा, तू निक है, उ पैसा वाला बाटई, हैं? तोहार खूबसूरती हो, और उहो निक बा, मतलब, उ तोहसे पैसा वाला ज्यादा बाटई। अच्छा, उ पैसा वाला है। हाँ, तो का हम भिखारी है क्या? भिखारी तो बटबे करे। अबे हमही तो पैसा मांगत है। अरे तो गुटखा, पुकार भी ना, कुल हमही से पैसा मांगत है। अच्छा, भुलाई जाऊ। पहले तो देत नाहीं रहे, गुटखा पुकारे के देत हऊ, तो हम 500 रुपया के लिए हार पहिरे आवत रहे, चोरी चोरी मिले बदे आवत रहू, लिपस्टिक देत रहे, पढ़ाई जात रहू, तोहे कापी कलम कुल सामान देत रहे, पैसा देत रहे, अब तू हमें गुटखा पुकार दे देत हऊ, काम धंधा नाहीं करत हई, तो भिखारी है? हाँ, अपने आदमी के लगे रहा तो तू हमही से पैसा मांगत है बार बार। तो कमात बा सार नहीं, बिजनेसमैन है उहे। तो भेज देवा करा, आशिक तहार रही हम। हमेशा हमेशा आशिक रहबा का? हाँ, तब का आशिक ना रहा, प्यार करे हमेशा बदे की। आज ते बड़ी नीक लागत हौ। सही में? हाँ। तहार भतरा फोन ओन करे रहा? करे रहेन। हैं? कहत रहन, "कहाँ बाटू, हमके पूड़ी बनावत है।" हाँ, चिउतिया बनाए देवा करा सारे, चिउतिया बराबर बनाए रहा करा। अब ओकर जान ले, अगर हमार फोन जाए, ओकर फोन से अगर बात करत रहो, तो जान ले तुरंते उनकर फोन काट देवा करा, हमार उठाए लेवा करा। बताई देत है। ले, तू हमार आशिक है और हमार जिंदगी उनकर साथे बसे की? अरे, तो बसे तो पहले तो हमही तोहे बसे सिखाए है। हमार जब फोन जाए तो उनकर काट देवा करा, हमार उठाई लेवा करा फटाक से नहीं। उन्हें उल्लू बनाई देवा करा कि नहीं, हमारे जो ना कोई और वैसे पर भी उन बहुत सीधा एकदम गाय मतिन। तब तो सही हमें। ऐसन हमने, अरे, तोहरे गाँव में का दिन हम आए तोहरे ससुरे। तू हमार शादी बिगड़ा देबे। अरे ना बिगड़ाई, तोहरे घरे आई, तोहरे आदमी सारे से हम दोस्ती कर लेबै, वही से दोस्ती कर लेबै, और तोहरे घरे में आई दोस्त बन के भगवान जाने खूब मजा लेबै। तब सही बा। हाँ, ओढ़ाई बुक जड़ाते बिहार। नहीं। ओढ़ावा? यही पकपकाबा कि अंदर चलबे? अंदरवा चलते ही पहले ओढ़ावा थोड़ा। नहीं, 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 चल, चलबे। कहो कक्का, सरसइया तनके मोटात बढ़त नाई बाटे। अरे मोटइहे बढ़िया समय कहाँ भा बाटे, बस फर लेवे समय आ गया हुए, अब का लेबे? हाँ, लेकिन जौने हिसाब से होए के हिसाब से ना होई पावत ना। अरे बाप रे बाप, अब का हुए? तू आसे ना, तू पराठी दे एकदम, तुम्हार शादी अब टूट जाए, कोनो होई के ना होबे, तो तू भिखारी बाटे, हमार कुछ देख रेख ना पाई पे। अरे हरामजादी, पहले चुप रहो। हमार एकदम से जिंदगी नाश हो जाए, तोरे साथे में आई ना, तनी कहाँ से पकड़ाई हम ना, तो बताओ तो हम। ई बदे हम ना आवत रहे, ई बदे ना आवत रहे। तू गजब पकड़ लिया, ठीक है? चुप ना भाई, सच्चे में पकड़ा जाबे, चुप मार रहो, चुप। अरे मोरी मैया, अरे बाप रे बाप। एक काम कर, एक काम, उठ, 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 अंदर चल, अंदर, अंदर, अंदर चल, भाई बैठी रह ना, पहले जा, तोरे, तोरे, अरे, तोरे बहुत है। बंद कर, अंदर आओ। कहो कक्का। हाँ? ई सरसइया बतावा, आपन सब सरवा एकदम झिरगिटहा आयस, और देखा था लकड़ुआ का एकदम गुदरियान कैसन भाई बाटे। हाँ, देखत है वहाँ गुदरियान बा, लेकिन ई चोरी के लिया ने, चोरी के बिया लिया ने, चोरी के बिया लिया छीट देबे, तब मोट मोट बा। हमने तो अपन खरीद खरीद लिया है ने, एक नदी पाथर पाथर बा। सही कहत है। ऐसे ना, हमरे खेत के सामने में है ने, बढ़े बढ़े देख, इनकर ने जब छिमी बढ़े लगे ने, काट काट अपने कुल रख ले भाई। ना कक्का, तू काट के रख ले भाई, लेकिन हमरे में जवन बा, हम वही संतुष्ट भाई। हमार जाए झिरकिटा हो, तेलवा इहुम निकले, उहुम निकले, लेकिन चोरी लेकिन एकरे मोट मोट बाने, बड़ा बड़ा दरा परे, हमने छोटा छोटा बाटे, पातर पातर, नन्ही नन्ही दाना परे, मरेला मरेला परे, समझते नहीं बात है। हमरे खेत से रोज, हमार पहले खेत में सारा, पहले जब मोट मोट रहा, ओकर पति पति रहा, तार हमरे काट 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 कुल उठा ले जाए। अब सारे एकर मोट बाबा, एकर मस काट काट हम उठा ले जाए भाई। तू कक्का चोरी करे, चोरी के सामान हम खाइत ना। हाँ रे, तू जिन खा, तू कहिए तो दलाल वाला काम नहीं करते, तहु चोरी करत है। अरे, तहूँ गजब बा। अरे, कक्का, कैसन खेतवा में से आवाज आवता? अरे, खेते में से आवाज नहीं आत का, बाहरे से आवाज आए, कौनो डब्बा लगे करत ही है। अरे, ऊ आवाज नहीं आवता, लवंडी लवंडा के ई आवाज आवता। हाँ। एहर से, एहर से, एहर से। केहर से आवत, कान एहर, केहर से आवता? एहर से आवता? एहर, एहर अपने खेतवा में से आवता। एहर से आवता? हाँ। अरे बाप रे बाप, तू हमार जिंदगी एकदम से झंड कहीं ना आया है, बता देत हई। एकदम से जिंदगी में नाश कर दिया, तोरे साथे कभी जीवन में आज के बाद नहीं आई। बतावा, हम पकड़ाई गए कि नहीं? ए, रुक, रुक, रुक। तू पकड़वा दिए कुल हमको, एकदम से जिंदगी नाश कहीं ना आया, बताए थे। खेतों में तुमसे का करत रहा, बताओ जल्दी। हाँ? हमरे खेत में करत रहा। पूड़ी बनावत खात रहे। हाँ? हाँ? अरे जानत रहे, दुई जने खेते में बाहें, और का होइ सकत है? आई आज के बाद बताए थे। मैं शादी तू तोड़वाई दी जवन ने, तोरे से नहीं आई। एक एक घर में। लकड़ुआ बिटिया, लकड़ुआ का। हमरे घर में, हमरे घर में बाप महतारी चली, हमारे कुल कहीं के लड़की का करत है ने। हमरे खेत में तोरे का करत रहा, छिरा सारे? तेरी जिंदगी बंद हो गया, का करत रहे हमरे खेत में तोरे? जवानी के जिंदगी जियत रहेन। हाँ, हमरे खेत में करत रहे। हमरे खेत मिला रहते। नहीं रे। हमरे खेत में रहा। तू नाश कर दिया, मन ना कर। ए! मैं बाप का तरीका। चुप! अच्छा, के लाख 5 लाख रुपया फटका लगाई दे, तो ऐसे चिल्लावे, 5 लाख रुपया फटका लागे, 10 लाख रुपया, 1 किलो सोना के फटका लागे, अगर ते ऐसे चिल्लात रहबे, तो मारे नाश कर दे, 1 किलो सोना रही में, 25 लाख जनवाई दे। कैसे सोना? कैसन सोना रे? सोना, सोना, जिंदगी नाश करी ना। ए बिट्टी, कैसन सोना रे? कैसन सोना, कैसन सोना? आवाज बंद। कैसन सोना बच्ची? सोना कैसन? मतलब दहेज में एकर बाबू देवे वाला सोना? अरे बेटी, तेरे दहेज में सोना? हाँ। हमने चोरी करे रहे दोनों जने मिलके के दुकानी से 1 किलो सोना रहा, तोरे खेते में लिया गाड़े रहे। वही काल बंटवारा रहा खोद के, खूब वह हेरत रहे कहाँ गाड़े है, आज बंटवारा करे के रहा। लेकिन ये मारे से एकदम चौपटा नाश कर दे। अगर चिल्लान ना होते ना, तो सुबह उठे, खोद के बांट ले। लाखपति कर। 1 किलो सोना, एक का? 1 किलो सोना कितने को दे, कितने को दे? 1 किलो सोना। 10 लाख। अरे, 10 लाख। लखपति। कवने लखपति, कवने लखपति? ए, एक लखपति हमार हउवे, हम गाड़े। ए, हमरे खेत हम तय गाड़े, हमार हो गया अब। जब तय के रहा, रहा, अब हमार सब हो गया। चल, चल, निकल, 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 चल, चल। रात गाड़े हम, आई जाना कि ना? हाँ, तू गाड़े, हमरे खेत में गाड़े ना, हमार भाई, हमार खेत, हमार सरसों। हे, एक हट, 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 चल, चल, हट, जो, खेत के लगे साथ में। नहीं, हम अपन हट, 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 हट। चल, चल, निकल, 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 हट। हाँ। ए, कक्का। कक्का, करोड़पति, एक काम कर। लाखपति, एक काम कर। हे, 100 रुपये सरसों, हे, काट गिरा दे, काट गिरा दे। बत्ती सुना, काटे से बढ़िया ना, ट्रैक्टर वाला ऐसे जुतवा दिया जाए। हाँ, जुतवा, ट्रैक्टर जुतवा दिया। और सोना मिल जाए। हाँ, चल, चल, रे, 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 पहले काट के, काट के, रे। ए, नहीं। नहीं। चल, ट्रैक्टर वाला, ट्रैक्टर। ट्रैक्टर? हाँ, चल, चल, चल।